10 दिन का गोबर परा रही, अरे बुढ़ंचा ना कहिए कि अच्छा लाओ हमही पाथी देई। वह देखो बड़की तिउराइन कहिया दुआरा बहार लेथी, गोबर पाथी देथी, बहिरे के जितना काम रहता पूरा कई लेथी। और ये हमरे एक जनी सुकुर सुकुर करत ही, चार गारी दिया करत ही, और खाना दोनों टाइम चाही टाइम टाइम से। का होई गे जिज्जी? का बताई बहिनी, का होई गे, बूढ़ा हमरे हुए। अरे जिज्जी, तोहरे बूढ़ा का ना पूछो। का होई गे हमरे बूढ़ा कहिया? तहार बूढ़ा बड़की तिउराइन हियाँ बैठी रही, तो मने हमहू ऐसे जात रहन, तो बूढ़ा तहार नाई देखी हमें, तो तिउराइन से का कहत ही, "अरे हमरे मोटका ई ना टाइम से खाना बनावे, ना टाइम से चाय दिए, ना टाइम से पानी दिए, और बहिनी हम झुराए के हम कांटा हुअन जाइत है, ऐसे नीक तो अपने बिटिया हियाँ चली जाइत तो ठीक रहा, सुख से खाइत पीत तो।" अच्छा, तो ठीक है, आज हम खानो नाई बनाई, अब कहबो नाई करब कि नाई बनाई। देखी बूढ़ा काउ खाती, जब हम्मै बुढ़ंचा बदनाम करे हैं कि हमार पतोह खाना नाई दे, तो अब नहीं दियब। हे नाई जिज्जी, ई बतिया बूढ़ा ना जाने पावे, अ ना और केउ जाने पावे, ना इहे कहिए कि दखिनहा ऐसे जाइत रही, उन्हीं सुनी है, उन्हीं चुगली की हुई है। नहीं दखिनहा, ऐसन कोनो बात ही नहीं है। सबके घर के बूढ़न के देखित बाटे, कुचरी उठाई ले, पूरा दुआरा बहार डरी है। और हमरे एक जनी 8 बजे सोए के उठी है, हु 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 किए रही है, कौरा तपी है, ओकरे बाद नहाई है, नहाए के बाद चली रहे, चाहे जेकरे घरे घूमे टहरे, जानू। और चाय नाश्ता उन्हें टाइम टाइम से मिले के चाही, और जो ना दे पाओ ना, कहूँ कुछ बाज जाओ काम करे महिया, तो जिनको गप्पा से तीन में चार जोर दे हैं। अच्छा जिज्जी, चलिए बूढ़ा से ना कहो हमार जिज्जी, चलिए हमहू देखे, हमहू कभी खाना नाई बनाई, चली बनाई लेई। ठीक है, अच्छा चलो दखिनहा। हाँ भौजी, और कहो हाल चाल? आई बहिनी, का कही हाल चाल, सब बढ़िया है। और भैया ये चटाई गए है, बर्ध मार दी सवन है। और ये भौजी कैसे? आई बहिनी, लइके गए रहे, बान्ही ना खुटवा पहिया, आ खुटवा पहिया बान्हि के पिछुड़ जैसे भय तैसे मारी से हचक के बस गए हो तनी दूर परी। हाँ, लइ गया ना, दवाई वाई करवाए ना, ग्लूकोज व्लूकोज लगवाए ना, मने कहा कुछ टूट फाट नाई है। चलो भौजी, ठीक है, टूट फाट नाई है। तो बच्ची अइबो कहिया? चली अउतू, आपन घूम टहर जातू यही बहाना। नहीं बूढ़ा तो आवे न दे हैं। भौजी काउ कही, बुढ़िया हमार बहुत खराबी है, ठीक, ओकरे भरोसे छोड़ के घर दुआर आवे लायक नाई है। अरे जैसे हम छोड़ के आई 2 दिन करती, तैसे नंदियन के लदाई दिए एक बोरा चाउर वाउर, गेहूं लदाई दिए। तब की देखो ठंडी महिया ना, गेहूं नाई रहा, खत्म होइ निचकान रहा, ठीक रहा, वही दुई बोरा गेहूं रहा, और नंदी के हमरे गेहूं नाई रहा। अब जैसे हम आयन, तैसे देखी तो हमरे डेहरी एकदम साफ आयन देखेन तो बाद में दखिनहिया बतावे लाग कि तहार बूढ़ा ई दुई बोरा गेहूं हचकौआ मोटरसाइकिल पर बान्ही है, ठीक है, नंदुआई आए रहे। तब अब का कही कहन, तो बूढ़ा हाँ कहबे नहीं करिहे कि हाँ मने हमही दिहन बाटे, तो ही नाते छोड़ छाड़ के आवे लायक नाई है भौजी। हाँ बच्ची, काव कहे दादा, ये देखो अपनहू अम्मा हई, काव पावे काव केकरे हियाँ से ले आवे। अरे भौजी, अपने अम्मा ही देखो आए रही हमरे हियाँ, सागे के पेड़ देखे रही, तवन सगवा के पेड़वा जब तक दई नाई दिया ना तब तक नरक किहे रही कि हमें दई दो बच्ची, नाई हम भुलाए जाब, हमें दई दो बच्ची, नाई भुलाए जाब। फूले के पेड़ रहा आई है, कहिए बच्ची फूलो के पेड़वा दई दियो हमें। काव पावे काव बिटियवन से लूट के धई ले आपने अम्मा। और जनी हमरे बूढ़ा ही आपन जियरा पावे तो दई दिए हैं। मटका? हाँ अम्मा, बताओ। अरे बतावा कही है, बुलाओ कर दे जो खाई ले। अच्छा भौजी ठीक बाटे, रखी बाटे, बाद में हम फोन करब फुर्सत पाइब तब। ई बताओ, जैसे हम फोन हमार लगाइब तैसे नाच के बैठ जाबो, और तू अपने बहिन हिया, बिटिया हिया, नैहरे लगा तो हम नाई नाच के बैठी थे। भाई बात बिगड़ को रहे, बात बिगड़ को रहे, ना हमसे ज्यादा चल रही ना। ये जुन है को तार खाना काहे नहीं बना? आवा जनी रहू का, आनी रहू का हम मारा भाई लगा थोपे थोपे, उनका हम करनी बनाए जब तक माई का राज जी है बातें। बनाई थे अब खाना पानी, सुबह चाय बनाइन, पकौड़ी बनाइन, सब खाइन पीन, चूरा भूजन हो चबाइन। यही दुनिया खाना बनाए धई गई, जब खाए कोई तो बनाई, जब भूख लागी। हाँ तो हमारे भूख लाग है, हमें खाते बनाए दे, हम खाए जाई। जान तू का जानबा। बहिनी लोग जाइत है आज चौराहे पर खूब नीक के साड़ी लेके आई। मम्मी हो। का हुए? मम्मी, खानवा होई गया है? खाना नाई बनायन बाटे, सुबेरे चाय पकौड़ी बनाए रहे, नाश्ता वास्ता दिहे बाटी। ठीक, लाई धरा है, लाई में थोड़े नमकीन मिलाई लियो, अपनो चबाई लियो और दादी के दे दो चबाई लिए। हम जाई थे चौराहे पे यहाँ धोती लावे दो तीन ठौरी और लेके आई तो वही लगे फिर बनाई बनाई। ठीक बाटे। कानू का करत है महारानी, अब हम उनका खाना नाई बना है। दाई, का करत हो? भैया बैठे है, और का करा बच्चा हो? मने खाना ना खाऊ दाई? भैया, भैया, वही कुछ नाई, महतारा अनाज नाई पड़ा है, चाय पानी है पियन है, ओकरे बाद महारानी कान का करत है। बनाओ खनवा। खनवा नाई बनाएन बाटे भैया, अब्बे आई थे तो बनाई थे वही लागे। कहाँ जात है के आइबो तो बनइबो? जाई थे चौराहे, धोती लेक बाटे। कहूँ ना जाए बाटे चौराहे रहल। खाना बना के ना खवा दे तो वही लगे जाए खाए। झिनकुआ से कहने कि लाई में नमकीन मिला के दे दे, दादी चबाई ले, अपनो चबाई ले। अब उ लेके आवत है। ना तो अब रह दो, अब हम खाना ना खाब, अब तू बनाओ अपन खाओ। मने का चाहत हो, जाई कि ना जाई? ना जा, धोती लियो, कपड़ा लियो, साड़ी लियो, तोहरे अपना दाई रहत है। का होइ गए माई, का होइ गए? माई से ना पूछो, अपने मेहरे से पूछो, मेहरे से। जेका खातिर लड़का सती रहत हो। तू ही बताओ, का भय? हमसे ना पूछो, अपने महतारी से पूछो, जब बावन कला देखावत ही, जियब हराम किहे हैं। माई, काव कहत ही, काव जियब हराम किहे हो, काहे नहीं बताई देती हो? हम का बताई, वो नहीं से पूछो, का हम जियब हराम किहे हैं? बताओ, तू ही बताओ, काव तोहार जियब हराम किहे ही? खाना नहीं बनाएन है बही, जानो, सुबेरे चाय, पकौड़ी, भूजा, कुल भूज भूज के दिया ना, खाई पी बाटे। भूख ना राम के, जब भूख लागी तहरी वहरी बनाई लेबे, वही खातिर नौटंकी करे ही। कहे जात हूँ चौराहे, कहे धोती लावे जात हूँ, कहे कपड़ा लावे जात हूँ, दुनिया कला किहे ही। भले अब की बोल देउ का भाई, काम नाई बने, अब की तो मैं से उठ के चले जाइत। हमरे बस के नाई रहा, इनसे पूछो, उनसे पूछो, इनसे पूछो, उनसे पूछो, हमार तो दिमाग चकराई गई ही माँ। ना तो खाना नाई बना तो काहे नाई बना, ये हमें बताओ, खाना काहे नाई बना? कुल मिलाए जुलाए बूढ़ा तू किहे हो, निर्घित हमार सांसत किहे हो, यही जड़वा हम कहूँ चली जाई या मरी जाई। ना, तहार निर्घित भा है, मने तो खाना नाई बनावत है, अगर ठंडिया में बनावत है तो मर जात है, चल हम सुखावा तो। नाई तो यहू मेर कहूँ नाई निभा पाई कि ठंडी में बिना नहाए खाना ना बनाओ, और जो कहूँ ना पानी गरमाई लो नहाए करते तो कहूँ लकड़ी कंडा खतम होइ जाई, ई होइ जाई, ऊ होइ जाई, ओकर बाद गैस नाई भराइबू। चाहे तुहें दुनो टाइम चाही, गरमा गरम पकौड़ा चाही ओकरे साथे, तो काहे नहीं गैस भराई देतू? गैस भराई तू, बनाए बनाए दिया। अच्छा, गैस भरा जाए, पानी गरमा गरमा नहा दोनों टाइम, तब गैसवा खतम हो जाए। यानी के साथे भाई हमार जिंदगी के गुजर बसर नाई है, या तो हमें ले चलो हमरे नैहरे के आओ, और या तो हम ले आई बाँट इनसे बूढ़ा से। कहो, बहुत नीक कहो, माई से बाँट ली। माई इतना दिन कैसो निबाही तब नाही, और 10 दिन तुहे निबाहे के पड़े तो तोहरे खातिर माई से बाँट ली, ई ना हो पाई। तब जाओ अपने माई के लेके रहो। हाँ, तो माई के लेके रह लियब। जानियो, मेहरारू हजार ठू मिली है, माई एक्को नाई मिली है, माई जौन एक ठू है, वही मिली। हाँ, तो तू जा अपने माई के लेके रहो, जा तू अपने माई के लेके रहो। हाँ, तो जा, हम लेके रह लेब माई के हियाँ, माई के ना बहाई देब तुहे खातिर, ई तो ना हो पाई। हाँ, हम ऊ मर्द नाई हुई, मेहरारू कहे चली, मेहरारू जौन कहे बस तौने, बुढ़ापे महतारी बापे के बाँट के अलगे कइ दो, ई हमसे ना हो पाई। अरे मोरे माई, अरे दादा, अरे मोरे बापाई रे दादा। देखो, केस भगल, भगलैया भगल, केस, केस भगल। का कहे दादा, ये बूढ़ा तमाशा देखाए ही चार मनई के। अरे दादा रे बापाई, जिंदगी भर नैहरे से ढुआई ढुआई लइके आएन ना, दहिजरू पुताऊ के दियन। एक्को लुगा हम्मे करती नाई खरीदिन बाटे, हमार भाई बंद न दिया तो पहिरे के हमरे ना हुआ। दर दवाई कुल हमार भाई लोग कराइन, हम्मे तितली के चाहे दहिजरू पुताऊ बैठाए दिन लाई कहिया। बताओ, इनके साथ आज तक हम दिया नहीं है, कहा थे तू चली जाओ। अरे हमारे माई, अरे दादा। ए बड़की जिज्जी, ना रोवो। अरे ललका बहिनी, कैसे न रोई दादा, दूसर मनई हुआ तो मनावत ये, कहते चली जाओ नैहरे अपने, तोरे माल हम्मे 50 जनी मिली। अरे दादा ई। ना जाओ बड़की जिज्जी, कहूँ ना जाओ। हाँ बहिनी, अब कहूँ नहीं जाबे, नहीं के छाती पे हम दौड़ दरब वही लागे, हम जाब नहीं कहूँ। ये बताओ, इतना मेहनत से हम घर दुआर बनाए ना, हम छोड़ दिया भाई, छोड़ दिया ये महतारी पुतौ राज करा, केहू के आवत कल मुही का है। चलो वैसे सही, अकिल तो तोहरे आए, बहुत तू जाए जाए करत रही, रिसियाई के तुम्हें खातिर बाँट दी, बाँट दी। चुपाई मारे रहे खोए रहो भाई, ठीक है? कुल कह सकी थे तुम्हें खातिर, तू कही तो बर्तनो माज दियन, कपड़ो धोए दियन, कुल कुल कह डारेन, जौन केहू नहीं करता है। लेकिन ई कहबू महतारी से बाँट लियो तो ई ना होई भाई। नहीं तो अब तोहार हम बताइब, तू चिंता न करो। जौन अपने भाई से ढुआई ढुआई लाए लाए तुम्हें ठुसायन है, तुम्हें लिलायन है, अब पता दिया ही। वो तो के लीले है, पता ही चला था, रोज रोज तो डकार आवत है। ललका कहे नाई चाही, हम मर्दे खरती हम काव नाई करेन। अपने भाई से रुपया लइके आएन, अपने बाप, महतारी, बहिन, बहनोई सबसे लइके आए रुपया पैसा जानेउ। लेकिन ई मर्द कबो सोचिस नाई होई और उल्टा चार गारी वनही सबका दियत है, ई दहिजरा क पूत। अरे तो अब हमरा बेटवा का गोरियाइबा, बस चढ़ा नड़वा तोहन मारा भइला बा, भहराई जाबो अब। खुश होइ गया, खुश होइ गया महतारी से चार गारी दवाए दवाए। खुश भया, तोरा जरा तसल्ली भय कि नाई तसल्ली भय? अच्छा हे जीजी, उठो, उठो, चलो घरे, चलो घरे हमार जीजी।